पापा, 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 हम निखालस चाय नहीं पियेंगे, हमारे लिए कुछ लाओ ना, बिस्कुट या तो नमकीन या तो टोस्ट वोस्ट, ब्रेड व्रेड, या तो कुछ लाओ पापा, हम ऐसे नहीं चाय पियेंगे। निखालस चाय जब से आए हैं, 3 दिन से निखालस चाय पीने को मिलती है, हम नहीं पियेंगे, हमारे लिए कुछ लाओ पापा। हाँ, हाँ पापा, दीदी सही बोल रही है पापा, वो सही बोल रही है। लाओ पापा, कुछ लाओ ना, कुछ चाय के नाश्ते कुछ लाओ, चाय में नाश्ता जरूर चाहिए। वहाँ रहता था तो मम्मी ला के खिलाती थी चाय के साथ नाश्ता, और तुम्हारे घर आया हूँ तो तुम कुछ नहीं खिला रहे हो पापा। निखालस चाय मिलती है तो मिलती है, नहीं वो भी नहीं मिलती है कभी कभी। पापा, ऐसे कैसे चलेगा भाई? पापा लाओ, जाके नमकीन ही खरीद के लेकर आओ, लेकिन लाओ तो। हे लखा, तोहार मम्मी बिना हमरे लायक देहेन पैसवा पावत रही का? नमकीनवा, बिस्कुटवा, जीरवा, तसवा चहिया। हमहीं तो पैसवा लाके दियत रहेन, तबे तो लाइ लाइ तुका खवावत रही। और जब हियाँ पैसा हमरे लगे ना, तुका कहाँ से लाइ के खवाई? चुपाई मार के जौन पाए है ना चाय वाय, उहे पी लिया। नहीं उठवा के पटकब गड़िया कहीं जियरा निकसे का बता दीता है। खोपड़ी हमार जिन खराब करा करा, हरदम एनी टाइम 24 घंटा। जान गया कि ना दू जने, एका बता दीता है, रिस ना लगवावा करा हमरी। चाय लाई, नमकीन लाई, तुअस लाई, जीरा लाई, ब्रेड लाई, पकौड़ा लाई, दुनिया भर के हियन तियन बकतही करत है सब जने। हियाँ देखत है गरीबता बाय, जिंदगी नहीं सही चलती है, देखत है सब कुछ बाय, कितनी परेशानी है, एका इनके सबके ना खबरिया है। बस इनका सबका नीक नीक, नीक नीक खाए के चाही, पहिने के चाही, ओढ़े के चाही, सोवे के चाही, और तो कौनो काम ना देखात। बस हमारे बच्चों को बोल करके बनवारी जी, अब अपनी औकात तो दिखा दे कि कितनी औकात में हो तुम, क्या कर सकते हो हमारे लिए, हमारे बच्चों के लिए, कितना कितना खिला पिला सकते हो, कैसे रख सकते हो गाँव में, कितने शौक से, कितने अच्छे से। अपनी तो औकात दिखा दिए हमारे बच्चों को डांट करके। हमारे बच्चे दुखी हैं, अब बच्चे दुखी तो हम भी दुखी रहेंगे, ये समझ लेना। हमसे बोलना मत। चाय दे रहे हो निखालिस वो कड़क चाय वाली, कड़क चाय पत्ती वाली, उसमें भी डांट डपट के। शुद्ध खाना नहीं मिल रहा है कि शुद्ध खाना मिलता होगा। आज कितने दिन हो गए आए, लेकिन शुद्ध खाना किसी दिन नहीं मिला है। शाम के पूरा दिन बीता जाता है चाय नाश्ते में, पूरा दिन बीता जाता है। शाम के कहीं मिलता है कुछ ना कुछ, वो आधा पेट, भर पेट वो भी नहीं, आधे पेट खाने को मिलता है। पता नहीं कौन से ऐसे इंसान हैं, बोल रहे थे वहाँ से, बड़ी बड़ी मार रहे थे, हमारी मम्मी ऐसी है, हमारी मम्मी वैसी है, हमारे पापा बहुत अच्छे हैं। वो देखो यहाँ पे आए, सब लोग मुँह मोड़ लिए, कोई नहीं है कि कोई है साथ देने को तैयार हो, कोई नहीं है साथ देने के लिए तैयार हमारा। संझा खाना हमहीं बनाई, सुबेरे उठी त फिर मांजी सैती, फिर बनाई, चाय बनाए बनाए लाए के चारों जने का, तीनों जने का परस देहन, पियत हैं। मेहर का जाई डबल रोटी चाय लेके आई, काम का न काज का, 2.5 सेर अनाज का, त हैं सब जने दुआर महार बहारे लाएगा ना, है ना? इतना बढ़िया काल से जूड़ मौसम आए ठंडा कि हम का न बताई, गर्मी ना रच्चो, लेकिन इनके सबके गड़िया फाटा था, गड़िया एकदम से कमवा करे नहीं। बैठी हैं बगलिया, कुछ करे के ना कहो, हमहीं मांजी, हमहीं सैती, हमहीं बनाई खवाई। ये माना कहता पीछे तो मारी एक लात, गिरे भाग कसे पिछुआरा अगवा जाए के। बस बैठ लिए, कमाई लिए। तो का करी ना बोली, वैसे तोहार लड़का हइये बाटे, तोहार लड़का एको मजबूरी ना समझे ना तू समझो, तू बोलब ना तो का करबे का? तो दुआ दिया बोलब ना, जहाँ चाहे रिसिया चाहे कोहाँ, हमसे मतलब ना ऐसे, जान गयो कि ना? गुरु की मम्मी, जा अपन खोपड़ी चढ़ा लिया बैठा लेके, हमसे मतलब ना, गेद गेद हारत जा। एक तो जब से लेके आए तुम्हें सबका, तब से एक पैसा भरे कार ना केहे बाटो एक्को जने, कि एक पैसा भरे कार केहे, वो सारा कार हमहीं करत ही। बहिरे जाइत ही, कमाब धमाब, ओके बाद आई तो घर में बनाई खवाई, सब हमहीं करत ही जब से आवा ही लेके। और तू सब कुछ नहीं, बना बनावा पाई जा, खा लिया, घूमा, बैठ के सोवा, कुछ और कोनो काम ना है तुम सबका। करोगे नहीं तो और क्या करोगे बनवारी जी? तब तो बोल रहे थे कि हम बहुत करेंगे, हम सब काम कर लेंगे, तुम्हें नहीं करना पड़ेगा उस दिन। अब आज बोल रहे हो कि तुम कुछ करती नहीं हो। हम तो तुमसे बताए थे ना कि हम यहाँ नहीं काम कर पाएंगे इतनी गर्मी में, गर्मी बहुत ज़्यादा पड़ रही है, हमें नहीं अच्छा लगता है गर्मी में। तो फिर तुम क्या बोल रहे हो? हमें बोलो मत। ये जान रहे हो बनवारी जी कि नहीं जान रहे हो? ये समझ लो, हमको बोलोगे तो ठीक नहीं खाएगा होगा हमें। अरे तो कहूँ के प्रधानमंत्री यही ना आई बाटू, तोहरे माटी कहाँ लागी? तोहरे माटी ना लागे, वही नाते देसी कुतिया मराठी बोल। आही यही गौने के रहे वाली तुहूँ, परदेसवा में जाके पली बड़ी हो, यही से बहुत भई बाटू धतूरा का पड़ाई न जाने तू। ना खाए के पउबू तू ना, तो सब चीजिया तू कर तू। ये कहो कि बस बना बना दीता, खातिया और इलातिया। ये तू सब कह दे, तू एका जान ली। बहुत ज्यादा बोल रहे हो बनवारी जी, जो नहीं बोलना चाहिए वो भी बोल रहे हो बनवारी जी। तुमको क्यों बोल रहे हो इतनी गंदी बात बनवारी जी? तब तो ऐसे नहीं बोलते थे। जब मैं बता दी हूँ कि मैं नहीं कर पाऊंगी यहाँ टहल, तो समझते क्यों नहीं हो आप बनवारी जी? क्या क्या बोल दिए हमें? ठीक है, बोलो, बोलते रहो, बोलते रहो, हम कुछ नहीं करेंगे भाई। हम तो बोल रहे हैं, हम कुछ नहीं करेंगे। अगर खाना है तो बनाओ, नहीं खाना है तो बैठो, भूख भी रहो। तुम्हारे दो बच्चे हैं, उनको भी भूखा रखो, क्या हमें कौन सा, हमें कोई दिक्कत नहीं है। हमारे बच्चे भी भूखन मरेंगे, जब खाने के लिए चिल्लाएंगे, रोएंगे, छटपटाएंगे, तो झक मारे बनाओगे, नहीं तो क्या करोगे? बनाओ या ना बनाओ, हमसे मतलब नहीं है। गाँव चलो, गाँव में हम नहीं खाना बनाते, तुम्हारी बीवी नहीं बनाती, हम बनाते हैं खाना, हम नहीं खाना बनाते हैं, हमारी बीवी बनाती है। ये बोलो दुनिया भरे की, कभी झूठ बोलना, कभी सही बोलना, कभी बोलना बनाते हैं, कभी बोलना नहीं बनाते हैं, ये कहना। और क्या काम है तुम्हारा? तोरे मोहे लागब बेकार है, जानियो, तोरे मोहे ना लागी तबे सही बाय। जात ही दाल भात बना के धइ देब, चाहे खाऊ, चाहे पहुँच के सोऊ, हमसे मतलब नाहीं। एका तू जान लिहू, बस। वही दाल चावल, वही दाल चावल। जब से आई हूँ तुम्हें दाल ही चावल दिखाई पड़ता है, और कुछ नहीं तुम्हारे घर में है। अरे सब्जी वब्जी नहीं, अपनी मम्मी के यहाँ भीख मांग लो, नहीं किसी गांव देश में भीख मांग लो। हम पैसा नहीं, हम कमा नहीं रहे हैं, हमें दे दो, आएगा पैसा हो जाएगा तो हम दे देंगे। जाओ किसी के यहाँ मांग लो, भीख मांग लो, भीख बनवारी जी। क्यों ऐसे सूख रूख नहीं खाना चाहिए बनवारी जी। जाई बना दी जौन सा परे, बस। हम चाहे खाओ, चाहे उपास हो, हमसे मतलब नाहीं। जाते जैसे बने वैसे बना दियो, जाने दो कि ना। पी लो, पी लो बच्चों, पी लो, दोनों चाय पी लो, चिंता मत करो। अभी तुम्हारे पापा गए हैं, खाना बनाएंगे, खाएंगे, खाया जाएगा, सब लोग खाएंगे, हम भी खाएंगे, तुम भी खाना। पी लो, पी लो, चिंता मत करो। नहीं जाएंगे ना लेकर के शहर में, तो उन्हीं से सारा काम करवाएंगे, उन्हीं से सारी टहल लेंगे। हम कुछ नहीं करेंगे, तब तो थक जाएंगे, बहुत परेशान हो जाएंगे, तब तो ले जाएंगे। लेकर के तो जाना पड़ेगा, चाहे आज या कल, चाहे 10 दिन बाद। हम यहाँ नहीं रहेंगे तो नहीं रहेंगे, हम बोल दे रहे हैं। मम्मी चलोगी वहाँ शहर में लेकर के, वहाँ पे नानी भी तो है, नानी के यहाँ चलना घूमने, कुछ दिन वहाँ रहना, कुछ दिन अपने कमरे पे रहना ना, क्या सही है ना मम्मी? अच्छा बोल रही हूँ ना मम्मी? हाँ, हाँ बिटिया, चलेंगे, क्यों नहीं चलेंगे, चलेंगे, बस चिंता मत करो बिटिया। बताओ भइया बहिनी हरो, हम यही लायक रहि गएन, यही चूल्हा फूँके लायक, खाना बनावे लायक रहि गएन बस, और हमें कौनो काम नाहीं रहि गा। ये खाना बनाई, चूल्हा फूँकी, बस हमें लागत है अब हमें यह रहि गा। अब कौनो काम के लायक हम नाहीं रहि गएन। ये खाना बनाई, मेहरारू के सेवा करी, लड़का बच्चा कपड़ा लत्ता धोई छाँटी, हगाई शौचाई। ई मेहरारू ससुरी न जनी काव काव हमसे कराई डारे। तनी गुस्सा लागत कि हम काव न बताई कबो कबो। अरे वाह बनवारी जी, आप तो बना डारे पूरा खाना, बन तो गया, दाल चावल सब्जी तो बन रही है बनवारी जी, अभी रोटी बनानी है ना। चलो अच्छी बात है, बन गया। भूख बहुत तेज लगी थी बनवारी जी, हमारे बच्चे भी भूखे हैं। बनाओ बनाओ, निकालो जल्दी, हम सब खाएं, भूख बहुत तगड़ी लगी है, क्या करें। हाँ हाँ प्रधानमंत्री, आवा बनि गा खाना, आवा खा। बहुत तो सुकुवारी है ना, चूल्हा बारे के जौन तहार नाय मन कहत, घबरा ना, तहार मस्ती दूर होइ जी। का सब दिन रुपयवे न रखी रहे ना, धनवे चौरा रखा रही घरा में, चौरे गेहुआ रखा रही। कमाब न त का माहुर माटी खाबू? माहुर माटी ना खाबू कि माहुर माटी खाए के जीबू? जो घर में कुछ रही न जे त का लुआट खाबू? खायू। कमाए न जाए दही हमका, हम इनका बनाए के खवाई। अरे बनवारी जी, क्यों भाई बार बार गुस्सा होते हो? हमें तुम्हारा गुस्सा तुम्हारे ऊपर अच्छा नहीं लगता है बनवारी जी। बनाओ भाई, निकालो जल्दी, भूख बहुत तेज लगी है यार, नहीं के सुबह से चाय पी हूँ बस। बहुत नीक हौ ना, ऐसे तुम्हें गुस्सा ना होई, तुमसे नीक तो हमार मोटकी मेहररुआ रही। कबो एक गिलास पानी ना ले मंगा के पिए रही, कबो एक गिलास पानी मांगी रही हुए हमसे, ना लई जाके हमका खटिया पर खाना देहे रही हुए। तो तू बड़ी नीक ना, तुसे बियाह कई के हम पछतात ही, का करी, का ना करी। दो छोरे लड़कन के मुँह देखे के बा, नहीं तुका हम छोड़ दी तो। देखत यहाँ बड़की जिज्जी बड़े जने के, देखत यहाँ ये भतार काटा आई है, प्रधानमंत्री बन के खटिया बैठी हैं, बड़े जने खाना बनावत हैं। देखत यहाँ आज एहसास होवत है तोहार, बड़की जिज्जी बतावत हैं कि तुहसे नीक तो हमार मोटकी ने मेहररुआ रही, कबो एक गिलास पानी मंगा के हमसे ना पिए रही, हमका खाना खटिया पर दियत रही। आज तोहार एहसास होत है बड़की जिज्जी इनका। अरे चुप रहा, चुप रहा बहिनी हो, ललका चुप रहा बहिनी, से सुने जान का उछिन्नी काटो का। अब वहीं और भोगी है, ये मारी है कुकुरे के मौत, घबरा ना तू, अब ये मारी है कुकुरे के मौत, चिंता तू करती है काहे का? से हमें जलावत रहे ना, वैसे अब जली है, वैसे इनका सुख ना रही है भगवान, काहे घबरान है? हम तो सब चीज, हमें भगवान सब चीज थोड़ थोड़, सब चीज भरा जरा बा हमरे। बस सिर्फ हमें एक चीज के दुख है कि हमरे मनसेधू हमार नालायक निकल गया। जैसे नालायक हमका निकर गए हैं हमरी ताई, जैसे हमें बहुत सताए हैं, वैसे कबो सुख ना रही। सुखी इनका रहिन का ना हमरी सराप से। उछिन्नी कटऊ का, ले लिए रहा नहीं का, भतार काटऊ का, लावा ह सौतिनियउ के जौन हमरी। अच्छा हे बड़की जीजी, चला हियाँ से भाग चला, नहीं तै दिया तो देखबो, तै दिया तोरे गुस्सा ही लागे। ऐसे चला हियाँ से भाग चला, इनके सबके सहूर देख के तो गुस्साते नहीं यहाँ। ऐसे ना तो तबियत ठीक रहत बड़की जीजी। ए जी, जो तुम्हारी बहन बोल रही थी आने के लिए, तुम बोल रहे थे कि हमारी बहन आएंगी, रूपा बहनी आएंगी, आएंगी 10-15 दिन वहीं रहेंगी, तो उनके पास फोन नहीं किए थे? बोल दो फोन करके आ जाए, आना हो तो। क्यों फिर तुम्हें खाना नहीं बनाना पड़ेगा, वही बनाएंगी। बताए नहीं हो फोन करके? लाओ हम ही फोन कर दें। अरे तो का करी, भूल गए तो। तो सबकी जाति भूल जाबे करे बतावे का कि चली आओ बच्ची, ओ वहीं खा जाइए तोहर सहूर देख के। रोज रोज तोका ना कहिए दी, एक दिन, दुइ दिन, चार दिन दी बस, रोज रोज ना दी। हियाँ आवत रही सब जन, तीन तीन जन के बीच में रही तो कुछ करती ना रही। तुम्हें बनाए खवाई, तू ना बनाए खवाई जा। अरे अपनी बहन का बखान बहुत कर रहे थे, हमारी बहन बहुत अच्छी है, क्या हुआ? तुम्हारी बहन भी खराब हो गई, नहीं बना के खिला पाएगी हमको? चलो कोई बात नहीं, अच्छी बात है, नहीं बना के खिलाएगी हमें, तुम खिलाना बस, तुम तो खिलाओगे ही, तुम कहाँ जाओगे भाई, तुमको तो बनाना ही पड़ेगा। फोनवा करी देखी तो जात है कि ना जात, तबाह घंटिया। हेलो, हाँ रूपा बहनी, ठीक ही है बच्ची? हाँ हाँ बच्ची, हम तो भले ही। अरे आवत हुआ ना, कहन भी संझा वाले चली आओ तू, दोपहर वाले, सुबेरा वाली बस तैयार हो तो चली आओ तू अपन, तार भौजी कुछ धोती वोती लाई है तोरी ताई, धोती ले जा तो, 2-4-10 दिन अपन घूम टहल जा तू बच्ची। चला ठीक है, और सवारी से आयु वहाँ बच्ची, लड़कन का घेर्रावत ना लायु घामी में, सवारी से सवारी कैलू तो फिर आयु। और सुना, हुआँ पहुँचू, ऊपर चौराहे पर उतर, फोन कर दू, और साइकिल से आन ले चलब तुमका, नहीं तो सब पैदल के लड़कन के घेर्रा उतर लेके आऊ। ठीक है, रखी ता बच्ची, फिर आवा, निशा घर खाए वाली है, तैयार हो जा, अब चली आवा सुबेरे, जुड़े जुड़े। ये कह देहन फोन आवत ही यहाँ। काव धरे बाटू मेरी बहिनी का, धरे है जौन जौन कहे नहीं, धोतिया साड़िया लाई, यहाँ नहीं भुलाई गए हुआ। नहीं तो आज तो मान मांगी हूँ, हमारा धोतिया कहाँ का भाभी देखावा। अरे यार, तुम चिंता मत करो, हम तुम्हारी बहन के लिए सब चीज रखी हूँ, साड़ी वाड़ी बहुत सारा सामान लाई हूँ, तो देखेंगी ना बहुत खुशी हो जाएंगी। चिंता मत करो, जान रहे हो? चला ठीक है, रखे यहाँ तुम, भले न बाय, अच्छी बात यार, रखे रहो।